अरे दाऊ राजा, थोड़िक देर और रुकि गा होत्या। हमार धनवा बैठि जात तो बरसत्या जतना बरसे के रहत। भैया, 4 बीघा धान बैठावे के रहा, अबहीं एक्का कोना पूर नाय भवा रहा। ये दाऊ राजा करकरा गिरे लागे। 10 ठी मनई बिने है, ओनहू मजूरी बर्बाद जाए। सोचे रहन आज कुल धान वान बैठ के यारी छुट्टी मिले खेती बारी काम से, सारे के सब नास होइगा। अरे बनवारी बेटवा, ई निवसे वाला नाय है आज दइउ राजा, जाने देखत हा केतना करकत बा, चमकत है, घरघरा गिरत बा पानी। हाँ चुलबुला बप्पा, बहुत तेज बरसे लागत बा, देर तक बरसे ई। हाँ, बदरा देखत ना यहाँ के चढ़ा बा पूरा चारों ओरिया से। ए, तेरी के निमुसे न त जान लिया धनवा न बैठ पाए आज। अरे दीदी, बहुत बढ़िया पनिया बरसत बा, हम तो कहत है चला एम नहावा जाए बढ़िया से झूम झूम। का कही सड़वाइन? बरसात के पानी में नहाए वाए सोचियो ना, हैं?